मित्रों नमस्कार, हर हर महादेव। जैसा कि आप लोग जानत हो कि आज बढ़िया शंकर भगवान का दिन है, महाशिवरात्रि। तो सभी जनपद वासियों एवं क्षेत्रवासियों को और समस्त देशवासियों को महाशिवरात्रि पर्व की ढेर सारी शुभकामनाएं। भोलेनाथ बाबा के कृपा बनी रहा, ऐसे भोले बाबा के कृपा से तोहार सबके परिवार ऐसे हँसी खेले में बीत जाए, यह हम मनाइत है। तो हमार कहे के मतलब ई है, हम आयन रहा अपने खेते सुध होइ गए। तो जब खेते मा पहुँचन तो भैया जब गोहूँ वोहूँ के फसल तनी देखेन और सरसों देखेन, ई सब पूरा बड़ी बड़ी छीमी वाली, तो हमार तनी दिमाग तनी हरियर, दिमकवा तनी तेज और करेजवा तनी गदगद और जीवा तनी फरफर होइगा। अब आज जैसे हइये है महाशिवरात्रि, तो कहे के मतलब ई है कि अमहन महाशिवरात्रि मा 90% मनई तोहैं नशे मा मिलिहैं। वह जानत हो का करिहैं, ऐसे करिहैं। जय भोलेनाथ। सब भांगी के नशा मा केवल मिलिहैं। तो हमार कहे के मतलब ई है, नशा करे के है तो नशा करो अपने देश के, पढ़ाई के नशा करो। और नशा करो, अपने घर परिवार के नशा करो, अपने अम्मा बप्पा के नशा करो। नशा सबसे बड़ा वो है, अपने परिवार के साथे रहो, सबसे बड़ी नशा वो है, भोजन के करो, लेकिन नशा न करो। नशा नाश की जड़ है भाई, फल इसका अतिशय दुखदाई। तो नशा ना करो, नाही तो मिट जाबो, मिट जाबो। हाँ, लेकिन 90% मनई मानित है यार, नशा मा है। झूले दियो, जब तक झूलते हैं नशे में झूलते रहेंगे, क्या करना है, झूलो। तो इसीलिए हमारा कहना है क्या कि बेल के बाबा से हमार अर्जी है, भोले बाबा से, एक ठोरे सुंदर कन्या, एक दुल्हनिया हमारे लिए बाबा खोजो। ए भोले बाबा, एक सुंदर कन्या, सुशील, गोरहर हुआय, हमरे कतनी बड़ी हुआय, बढ़िया दुलहिन खोजो बाबा। तो हमारा कहना है कि बेल के पतैया पर लिखतानी लेटर, बेल के पतैया पर लिखतानी बेटर, मेहरारू चाही बेटर, मेहरारू चाही बेटर। बाकी भोले बाबा हेर दियो बाबा, ई कब तक हम यारी सारी गली गली छुछुआब? छुछुआए वाला काम न रखो। बाकी जय भोलेनाथ।